का भा काका? का भा काका? का जाता है? उमर होके जाता है। बताओ बे तो कुछ, गेहूं काटे के बा, ठीक बा? यहाँ काट ले। चल, एक कमरा में बंद कर, बताई। नहीं, मच्छर भैया। हाँ। मच्छर भैया, नहीं, नहीं, कमरा में ना जा पाओ। कमरा में ना जा पाओ। ए छोटकऊ, सुना। का भौजी? कहाँ जात बाटे आज? टोक दिहू। का टोक दी? कबो एक जगह जा तो ना टोकी, रोज कुछ कतो ना कतो निकले रहते तो का करी हम? जात है, काका पूछी, बता दू, आवत हाँ मैं आधा घंटा में। अरे कहाँ जात बाटे, ओका बताओ तो कुछ, गेहूं काटे के बा, ठीक बा? यहाँ काट लेना। हाँ, 1 बीघा एकर ले काटे, ठीक बा? अब हमरे बस के ना बा, इतना ना जाके फालतू ना बा, ठीक बा? तब का करे, उनका परदेस भेज दिया, बोला ना सकत, या का गेहूं कटनी में आई थी? हम का दे कमाए के फालतू ना फेंकत बाटे, ठीक बा? आवत ही, आधा घंटा में आ जात ही ना। तो रोज ये कह के आधा घंटा, आधा घंटा निकलत है, कब टाइम से लौटत है? तो हमरे ऊपर मलिकाना ढेर जिन जमाओ, ठीक है ना? ठीक बा ना, देखाओ, मगर इतना याद तो रख्या, अब गेहूं काटे हम जाब ना, चाहे काटे गेहूं तो ठीक बा, ना काटे तो ठीक बा। चाहे जा, चाहे ना, हमसे ना मतलब है, ओकर काका देखिए। ठीक बा, जा, काका तोका बने खौबो करी। ओहो, अगुआ भैया, बैठा, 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 बैठा। अरे हे प्रेमवा, अरे जल्दी पानी पिए के लावा, अगुआ आई गेन। का हाल है? अरे एकदम बढ़िया है। ये बतावा, हाँ। लड़की कहूँ मिली कि ना यार? हाँ यार, मिली है। अरे हर राते लउब्या, पानी वानी लउब्या कि ना लउब्या? घुसरा राते घर आई। कहाँ पे आता है? अरे रुक जा, बताओ तो, गर्मी बहुत है यार, जानता है घामे में यार, लड़की दुआरे जा बहुत दिक्कत हो। अरे यार, दिक्कत होत, अगुवाई में बहुत झंझट होत, तनी के नाई। वह तो निकला रहे सबे, देखत था कितना गर्म होता है। ये के ना आती पानी हम देते, कुर्सिया लगू बैठा। या ऐसे ना तय होई जाए। बड़वा, चढ़ा में मेरे ससुर के नहीं आती ना दवा है। भैया अगुआ। तो बताया ना यार, लड़की कहाँ गया यार? पूरा खाया गया। तू कहत ही, हाँ। तनी चाय वो बनाए डाल। ये है, तोहार भाई बहुत काम काज है ना? अरे, एक नंबर है, काम काज का मार एकदम मान चलो, एकरे 36 गुण भरा है। वही दियो तो, यही गुण को लड़कियों चाहे। हाँ, 36 गुण। कहा तो चीनी ना बा, बिना चीनी बना दी चाय। अरे ससुर के नाती, बिना चीनी कौन चाय बनाता है? तो गुड़ भेल, एक भेली रखा हुआ डाल देते। अरे यार, गुड़, अरे सुनता हूँ, अरे चलाओ गवा यार। बहुत तेज काम करत। काम में एक नंबर काम करत। देखा, काम ऐसा करत ना। जानता है? हाँ। जौन लड़की सेट का सोचत रहे करेक ना, हाँ, हाँ। थोड़ को में कमी है। का कमी है यार? असल में ओकर अखियम ना देखा। अरे यार, इस थोड़ के कमी आता है। तो क्या मारा यार, आन्हर ओन्हर थोड़ी लावे क्या हमका यार? एक दिन और बात कहे ही। अच्छा, चलाए अच्छा। है ऊ नंबर एक बा। यार, वही फोटो के दिखाई दे यार। अबे ओके फोटो के ना भेजन ना, भेजिए तो दिखा दे तू। यार, ये चीज ये पहले बतावे के चाही ना यार। चला फोटो ये आए, हम फिर चलाऊँ, हाँ? चाहिए, चाहिए, चाहिए। एक काम करा यार। छोड़ा यार, तनिक चाहिए, छोड़ा यार। एक जा धरे आवा, गुड़, गुड़ यार, असल में। चला ठीक है, चलता ही आए। लिया के, लिया के आओ दिखावे, लाइक फोटो आओ दिखावे। अरे यार भैया, लेकिन तनी जल्दी करे भाई। हाँ, हाँ। ठीक है। और एक बात। अरे देख ला, बतिया ला, का पता बहिन भेज दे यार फोटोइया। चला भेज दे, तुरंत आओ भाई। हाँ, हाँ, बिल्कुल। ए दुल्हन, दुल्हन। का बा बाबू? कहाँ गए मोटकऊ? वो तो पता नहीं कहाँ निकले नहीं। अरे हम कहा थी सब गेहूं कटिया, कब कटिहैं होए? अब हमका का पता कब कटिहैं बाबू? एकर मतलब अपने मन के भा ससुर नाती हुए। और का, रोकत रहे इतना रोक, मगर माने ना, चला गए ने। हमरो बस के ना बा, हम 1 बीघा गेहूं काटे, अब ना हम ऊ ना काट पाऊ। अरे तो गेहूं रखिए से नहीं काटल। आवे दे तो आज बताए दे का हम एकदम मारे हम मूड खराब कर दे, 14 दिन में के वो निकल जाइए। एक दिन हो, एक दिन, तीसों दिन के ये कहानी है कि बंगला में तेल लगाए के निकल जाते हैं। चलो ठीक है, हमरो बस के ना बता देते ही तो का सभी का। कत्तो फिर मनई करा और का बताई, हम उन तो ना जाब खेते में। अरे तो का उनके भरोसे रहा, मनई करत हइये। का ससुर के जाना ही चाहिए। बोलते हइये ना, तो कौन हो? अब जब बताई, आज उनका दुरुस्तो कर देब हम। इहो जान ले जौन अपने मन के बा। हम तो कहते बाबू ना, उठाओ डंडा, पीट जाओ उनका। बस मैं करबे करब, आज एकदम मारा दिमाग खराब हो गया हमार। जब देखा तब साला ये मुँह नाचत रहत है। आज इनका गोड़ हाथ हम लई लेब जौन आटे, घबरा जिन। ठीक बा बाबू, जाई काटे कि रहा दी महू? अरे जा कुछ कह दे ले, चल देती और जूड़ हो जाता हो। ठीक बा। हाँ, हुआँ अटक के नहीं मरे के है। ससुर के नाती आई है, तो इनका आज पेलाऊ खाना हम। हाँ, साले कहाँ आए ये? छोड़ भर लई है, निकल जाई है, एमो मुँह नाचे। निकल आ जंगला में। का बाबू, लड़किया केस चला गया? अरे लड़किया यार, उ असल में तनी कमी रही यार। कौन कमी? ओका देखात कम। जब भैया पागल, हम काम चला ले ना वही से। अरे यार, हमका उहे सही रही। अरे का सही रही? कह दी जौना दाल डाल दे आज तो पता चला दाल की जगह जौन आटे चावल भर के धई देती। जात तो पेटवा में। अरे पेटवा में जात यार, दाल और चावल में कितना फर्क है? का फर्क है? दोनों सान के खाइन जात है। ए, ससुर के नाती, चला ठीक है, अब की चाहे जवन लाए लूल लंगड़ी उहिस करवा दी। हाँ, ठीक है, जब कहावत ना कहिए, भागे भोर लंगोटे सही, हमका जौने मिल जाए तौने सही है। अरे ठीक है, अस्पताल वाला जा। अरे हाँ, नाक कटाई डालता है। चार रोज काम है, मनई कहत कह दे। बिना कहे सारे घरे से निकली है ने। ए लो नहीं, यहाँ रंगाई चुका, कहाँ निकला है तै? का भा काका? का भा काका? 1 घंटा से लगत रहे गेहूं काटे चले कहाँ है? अरे तो काट दिया गेहूं, आवत है, नाश्ता ले आए तो। अब कब निकली है? जाते ही नाश्ता ले, समोसा खा। वही छोड़िन के ध्यान देहा तू। का करी पे बनाना सबेरे सबेरे घरे में तो? सबेरे सबेरे। और संझे गेहूं काट ले, चल के बता देता ही। कट गए गेहूं, काहे परेशान है? कब कट जाए? हम गाड़ी दुनिया के मार ले है तो कटबो तू। तोका पता हो कि हम कितना बिजी मैन है। हाँ, तो जान दे बड़ा बिजी मैन है तू। हाँ, तो आवत है, काट ले। आ, थोड़ के जल्दी आ ना, राउत तो कहियो जान ले है। हाँ, काट ले, राउत। ना तो आदमी कह लेना, हम पैसा रखे हैं। हम भेजे थे परदेसवा से। अब भाई डंडा ना उठाएगो तो कहियो जान ले है। अरे हम गेहूं काटे के परदेस भेजते हैं, हम ये गेहूं काटे हैं। अरे कितना बिना पैदा धरती के बोझ बन पैदा है तू। तो अबे कहाँ पे उमर गया, खाए पी काम करे। आया संझा की तोका भरा देब छोड़ हम। घबरा जिन जा। मारे हा सारे एकदम जीव बिया ले हा। मच्छर, ओ मच्छर। नहीं, कौनो दिखातो ना, ना, लागत आज खाए पिए जुगाड़ ना हो पाए का। चल तही बैठे देख। का भैया, अगुआ जय राम। जय राम, जय राम। वो असल में यार, तनिक यार, पाँस फेंकत रहे ना। अच्छा, पछोरवा? हाँ, पछोरवा, मतलब पाँस का बाटे, जैसे राखी ओखी गांजी रहत, उहे तनिक खड़बड़ावत रहे। आवा, कुर्सी लेके बैठा। का बात ना हुई? हाँ, मिला है एक रिश्ता। बता भैया, बता। अरे यार, रुक गया भाई, आवत ही देखत है यार, थकाई लग जात है। अरे थकाई तो लाग जात है यार, हमहू जानते हैं यार। ए! अरे यार, पानी नहीं लेके अब बैठा रहत है, कौनो काम नहीं रहत। बताओ यार भैया, असल में यार जानता है, हाँ। बियाह करब बहुत जरूरी है, एका जानता ही है। हाँ, तोरे मैडम नैहरे चली जाती है तो रोटी खुदे दुनो भाई बनावत है। वही चीजिया ना यार, लफड़ा हो जात, जान ले। अब उ साला नहीं के काम धाम करत नहीं यार, रोटी पानी हमाइन बनावे परत, गर्मी मजा नहीं आवत। ले पानी का पिए, चाय पिए सबेरे टाइम में। हाँ, चाहिए जाइए यार। ले। आप सही है यार, हम भूखा है, कहाँ मूंगफली खिलाया? ए यार, तू तो यार भूखा पियासा, मूंगफली हमारे घरे में एनी टाइम यार तली जात है। ऊ है फिर बादाम, बादाम काजू भी रखे बा। काजू बादाम है बे, बचा है कि नहीं? अरे अबे कुछ देर पहले खत्म हो गया, हम चबा लिए। ए यार। अरे चाहिए पकड़ बे यार। तो हो चुका तो है बियाह फिर। जब अपने खा खा शरीर बनवाता है मेरे, वो का खाओगे? अरे यार अगुआ तू केथा बिना है फिर? यार अगुआ फोटो दिखाओ यार। रुक जा यार, तनिक पेटवा में जाए के चाही यार। पहले रुका यार, फोटो दिखावा यार। जब से आया खाइन खाए लगाया यार। बा फोटो के, लेकिन उम्र ज्यादा है। का ज्यादा है? उम्र होके ज्यादा है। हाँ। है फोटो ये। हाँ, बेटा। उम्र ज्यादा है। जा बाबू, पहले चाय छोड़। चाय ले जा ले। ए, चाय ले जा, चाय ले जा, बताई, डंडा ला। अरे यार, भैया हो। ससुर के नाती, जा भाई, हैं? अरे सुनबे तो पहले। का सुनी? अरे उमरिया ज्यादा बा, लेकिन नवासा बाटे ना, धनो त मिले। नवासा पे? और का? ये कैसे नवासा यार? जब तोका इहे ना पता त का तू बियाह करबा? तब तो ना हो पाए बियाह। अरे रुक बे पहले, ई नवासा सतासा हमका क्लियर कइ के जा। एमो सुना मच्छर, हाँ। ऐसा बियाह ना करके पहले ओका बुलाओ लड़किया को। ए लौंडे, दौड़ जाओ, दौड़ जाओ। हाँ। नवासा जानत है? हाँ। तो तोहार बियाह हो चुका थी। अरे, खाए के जूनी, खाए के जूनी, चला जाओ बिया, रोज रोज पानी पी के, चाय पी के चला जा बिया। और बिया अगले दिन फिर भैया एक लड़की आए है हो, हाँ। नहीं, लड़की फरा दिया है। हो चुका बियाह, फिर हो चुका, रहिए रड़ुआ, जिंदगी भर रड़ुआ। अरे तो हम वो तो दिया मुँह ना रड़ुआ का नाम लेहा जिन, बता देता है। देखित के बियाह इनसे करत है, तो हमका, हमरे जैसा वो मारता है ना, ठीक है। ए, हाँ। चल, एक कमरा में बंद कर, बताई। नहीं, मच्छर भैया। हाँ, मच्छर भैया, नहीं, नहीं, कमरा में ना जा पाओ। कमरा में ना जा पाओ, हमको पता है। कमरा में का हो, हमको पता है। No, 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 no. जा तो भैया, जा, जा। जा, जा, कैसे जी? चल। ए, छोड़ दे यार। बंद। छोड़ दे यार।